छेदी काका, ए छेदी काका। अरे कहाँ हया हो छेदी? छेदी! अरे यह देखा मामा, छेदी काका तो वहीं खटिया पर सोते हैं। अरे उठा हो छेदी, उठा, का दिना भई सोबै करबा? ए छेदी, छेदी काका। हाँ? अरे सुखवा, देख तो, ई बुढ़वा सार कुछ बोलत चालत काहे नाई ना? अरे आ मामा का बोलिहैं, बढ़िया देखत ना है, केतना गहरी नींद में सोवत है छेदी काका। अच्छा रह जा मामा, हम जगावत हई, हम जगावत हई अब्बे। अरे छेदी काका, ए छेदी काका, उठा हो, ए गुरुजी। अरे सुखवा देख, ई बुढ़वा सार मरि तो नाई गा? अरे ई का कहत हा मामा, अबहीं छेदी काका इतना जल्दी थोरो मरि जइहैं। अबे 80 साल के होइ गा हैं, इनके कौनो भरोसा थोरो बा कब उठि जाए। हमें तो लागत बा गए छेदी काका गाय बजाए के। अरे मोरी मैया, एक फुरे मरि गए का छेदी काका? अरे सुखे बेटा, ई सब ठंडी का है, सारा ठंडी का है। ई ठंडी का पता नहीं कितना बूढ़ा बुढ़िया को उठाए लइ जात है। कलिहे देखे ना कितना जड़ा रहे छेदी काका। उ तो कहा तपता वपता बार के कुछ गरम कहे रहे, तापिन वापिन तब जाए के राहत मिली रही। तपता वपता कितना देर तक रोके रहे ठंडी। हमें तो लागत बा ठंडिया बुढ़ाऊ का देहिया घुसरी गए, तब इतना जल्दी चला गए गाय बजाए के। अरे हाँ मामा, ये देखा, हथवा हथवा छेदी काका क ऐंठि गा बा ठंडिया से। अरे बेटवा, ठंडी से तो बचे के परे ना है, हमरो नंबर पता ना कब आई जाए। अरे राम, ई तो ठंडी जाना अबहीं से बोहनी कइ लिहिस आपन। अरे छेदी काका, हमारे छेदी काका। अरे छेदी काका, मारि डारिस तोका ई है ठंडिया। अरे हमार छेदी काका। अरे कौन हुआ रे? हमरे मोहरा पाक पिपही बजावत हा। अरे काकी, काकी गजब होइगा हो। छेदी काका चला गए अपने सबका छोड़ि के। अरे सुखा भैया, का तू बहिर होइगा है? पागल होइगा है का? तोका देखात नाई, नाई ही वाला रहा है। कहाँ चला गए? ये सामने खटिया पर ओलर के सोवत है। तू कहत है, "हैया काटू चला गए तोहरे काका।" अरे बूढ़ा, तू समझत ना आया। अरे काकी, छेदी काका सोत ना है, हमेशा के लिए सोइ गा है। अब यही कब्बौ ना उठिहैं। ठंडिया छेदी काका का उठाए लइ गए हो काकी। छेदी काका मरि गए काकी। अरे हमर छेदी काका। अरे नरवा, बूढ़ा नरवा, जवन होइ गा रहा होइगा, अब लिखा के टारी सकत है। अरे हमार छेदी काका, अरे छेदी काका। अरे बनवारी भैया, पुतई, राम खेलावन चाचा, समोखन भैया, अरे जल्दी दौड़ि आवा हो, गजब होइगा। अरे छेदी काका चला गए छोड़ के अपने सबका। अरे मोरे छेदी काका हो। अरे ई का होइगा बे सुखा छेदी काका का? अरे बनवारी भैया, ना पूछा का होइगा। छेदी काका चला गए ऊपर अपने सबका छोड़ के। अरे छेदी काका। अरे सुखे भैया, ई कैसे अचानक से छेदी काका का का होइगा? अबहीं कलिहा तो नीक सूख रहे हैं, बोलत बतियात रहे हैं, हमरे द्वारा आए रहे। अरे मोटका भौजी, ई सब यही ठंडिया के प्रकोप आय, यही ठंडिया उठाए लइ गए छेदी काका का। कलिहा, कलिहा हमरे सब मिला रहे छेदी काका से। अरे कलिहा जुड़ान रहे बहुत, तपता उपता बारे रहे, तापत रहे, तो थोड़ी आराम भवा रहा। हमरे सब कहो गा कि रजाई वजाई लइ लिया छेदी काका, ठंडी हुवइ लाग। रजइयो लाए रहे छेदी काका, लेकिन का बताई, ठंडिया तब्बो पकड़ लइ गए हमरे छेदी काका का। अरे छेदी काका। अरे मटकी, तै काहे रोवत है रे? ए भले चला गा सार बुढ़ावा, कम से कम यही बहाने अब तेरा ही तो व्यवस्था होइ जाए। अरे चुलबुला के बापा, ई का कहत हा तू? जैसा ये मरी गए छेदी काका, तुमका तेरही परी बा। अरे अबहीं मरे कौनो उमर ना रही छेदी काका के, लेकिन ई ठंडिया, ई ठंडी केहू चीन्हत पहचानत नाय। अब शुरू लगाए देहे बा, बुढ़ावन का उठाउब। अब देखा ई अब की ठंडी में केतना बुढ़वा बुढ़ैया का उठाए ले। बुढ़वा तो बुढ़वा यहाँ, यहाँ सगियानो कौनो गारंटी नाय न कि बचे। यही के मारे हम तो बारहो मास स्वेटर पहिरे रही थी, मफलर बांधे रही, तौने ठंडी वंडी न लागे हमरे। ए सारे पुतैया, तोरी मफलर की ऐसी तैसी। अरे सारे पुतैया, ई 4 साल से जवन एक ठी स्वेटर और सारे मफलर बांध के टहरत है ना, हमरी जान सारे कहियो नहाबो नाय करतिस। ए सारे ठंडी का तोरे लगे सारे मौतो आवे भागे। हाँ, चुलबुला बापा सही कहा था, बहुत गंधात बा है ये काटे पुतैया। अरे हमार बुढ़ऊ, अरे हमार बुढ़ऊ, अब हमार बुढ़ौती कैसे पार होई? अरे हमार बुढ़ऊ, अब के हमका खनवा बनाई के खवाए हमार बुढ़ऊ? ए छोटा हमार धोतिया ब्लाउज। हाँ? अरे काकी, ना रोवा, ना रोवा, धीरज रखा। अरे बूढ़ा छेदी काका से खाना वाना बनवावत रहिन, ओहो कपड़ा उपड़ा धुलवावत रहिन, का रे चुलबुला क माई? अरे बूढ़ पुरनिया है तो वही छेदिन काका तो रहे उनका एक ठी सहारा, बाकी दोनों बेटवा है, पतोह है, तो वही बम्बई में है, एक ठी सूरत में कमात है, साल में एक दो दिन की तो आवत है घूमे टहरे। अरे बूढ़ा, ना रोवा हो, अब ना रोवा। अब मरी जाए के बाद जिंदा ना होइ जइहें तोहरे छेदी काका। ना रोवा बूढ़ा, ना रोवा। अरे सुखवा, रे छेदी काका के बेटवन के लगा फोन वोन कइके बताइस, खबर दिहिस कि नाय? अरे बनवारी भैया, भाई केहू ना बताए, फोन कइके तुहिन बताए दिया, खबर पहुँचाए दिया, उनके बेटवा पतोहिया के लगा फोन कइ दिया। हाँ, हाँ, फोन तो करहिन का परे बे, इतना नीक मनई रहे छेदी काका, तो उनके क्रियाकर्म बढ़िया से होई चाही, तेरही वरही बढ़िया धूमधाम से तगड़े होई चाही, तब छेदी काका का आत्मा के शांति मिले। लावा हम फोन में कइके बताई दे। हाँ, हेलो। हाँ, हेलो, कौन? अरे, पंडोही बेटवा बोलता है? हाँ, हाँ, के बोलता तू? अरे बेटवा, हम बनवारी पांड़े बोलत हई। अच्छा बनवारी काका, जय राम, जय राम। अरे बेटवा, जय राम, जय राम, बाद में किहा, बहुत बुरी खबर बा। ए लागे तुरंत गाड़ी पकड़ा, जल्दी चला आओ घरे बेटवा, पतोहिया वतोहिया के लइके। तोरे बाप चला गए ऊपर। का? हाँ पंडोही बेटवा, छेदी काका चला गए, ठंडिया उठाए लइ गए। जल्दी से भैया गाड़ी पकड़ के चला आओ गाँव में। अपने छोटके भाईवा का बहुत बलाई लाइस। चला आवा बेटवा, अब तोहरन सबका सब कुछ करे के बा, क्रियाकर्म तेरही वरही। अरे बनवारी काका, हमारे बाबू मरी गए, जल्दी। हाँ पंडोही बेटवा, अपने मालिक से एक दुइ महीना का सैलरी एडवांस में लेत आया, काहे तेरही वरही में खर्चा लागे है। ठीक बा बनवारी काका, हम गाड़ी अब्बे तुरंत पकड़त हई, सबेरे तक पहुँच जाब। हाँ, हाँ पंडोही बेटवा, जल्दी आओ, जल्दी। फोन कइ दे हई हो, आवत हैं दुइनो इनके बेटवा। अरे हमार छेदी काका, अरे छेदी काका। तोरी ऐसी के तैसी। हाँ ना सार, खोपड़ी अब हमरे चोकरात बा। अरे छेदी काका, तू जिंदा हा भाई? जिंदा? अरे सारे, का हम मरि गा हई? अबहीं इतना जल्दी सारे मरे वाला थोरो हई हम। अरे ई त सार बुढ़वा अबहीं जिंदा बा रे चुलबुलवा क माई। ए तेरी के, तब तो तेरही क प्लान चौपट होइगा। अरे छेदी काका, ई त सार सुखवा कहत रहा कि मरि गया है तू, पूरे गाँव हवा उड़ाए दिस। कहा? और का, कब्बा सबेरे सब रोत गावत हई। अरे सारे सुखवा, तोरी ऐसी का तैसी, सारे हमें मुर्दा घोषित कइ दिहिस रे तै। अरे छेदी काका, कब्बे से हमरे सब गोहरावत रहन तुहें, तो कुछ बोलते चलते ना रहा, तो हमरे सब सोचन कि मरि गया तू। हथवा गोड़वा तोहार अकड़ा रहा, तो हम सोचन कि ठंडिया लाग गए, यही से मरि गया तू। अरे सुखे बेटवा, ठंडिया तो लगती रही बे रतिया में। एक मारा एक शीशी देसी लइके आए रहन, और मार के फिर ओलरि गएन, ठंडी फंडी कुछ पता ही नाहीं चली। हमें लागे डोजवा थोड़ी ज्यादा होइगा, एक मारा जल्दी से जागि नाहीं पाएन। अरे सारी तो दारू पी के ओलरा रहा बुढ़ावा। अच्छा, देसी चढ़ाई तो ठंडी भगावत है। अरे बूढ़ा, तू यहीं यहाँ? रहि जा, आज तोहार ठंडी हम नीक के भगा दी थी।